ये गर्मी मइहाँ, घामे मइहाँ गोझवा बनावे बैठी। 5-5 किलो की मैदा के गोझिया बनाए के धरिन, आ सब लील डारिन। पता नहीं कैसे दैंतर होई गई भगवान, पेट होइगा कि बरैली कोट होइगा। अच्छा पकपका ना, जल्दी जल्दी बना त हम तली दई। बनावे के त परबई करी। ए भौजी होरी, जल्दी जल्दी तली तली दिया, तिनी के खाई, ताजी ताजी गरम गरम गोझिया। मन करत खोवा के बदली मिर्चा नमक ठूस के भरी दई, आ इनके मुँहे मइहाँ ठूस दई। खाली हर त्योहारन मइहाँ हमका पंचन का लूटे अउती ही लूटे। ननद घर लुटनी हाय दैया दैया, ननद घर लुटनी हाय दैया दैया। सास मांगे हरवा जेठानी मांगे लाकिट, सास मांगे हरवा जेठानी मांगे लाकिट। ननद मांगे झुलनी हाय दैया दैया, ननद घर लुटनी हाय दैया दैया। नाई त नाई त हैजा बैठे नैहरेन मइहाँ। हाँ, नहीं त गुड़िया करी त भौजइवा चली गए रहे, बनाई त खाई त परी रही त। हियाँ आए के अच्छा फंसी गए ना। हमहू नाई त नाई त बाई आए पछताइत हई। अम्मा का ताना बाना दई के बिना मतलब कइहाँ। सकून से नैहरे में खिचड़िन मिलत रही, भौजइवा देत रही बनाए के खाई त अपन रही त। चली आवा, हम त सोचा कि चला बढ़िया 5-5 किलो मैदा की गोझिया बनाए के धरी आवा, खाई चला आराम से बैठ के। हियाँ आइन त सब हुर्रा। ए भौजी, का बतकही करे में जुटी है, गौनई गावे में जुटी, जल्दी जल्दी बनाई दिया, भूख लागी अब। भौजी लोग गौनई गाए रही है, गोझिया बनाए रही, इससे बढ़िया का बात है? हे छोटकी, बड़की जिज्जी फोन लगा के देख भला, कहीं अइहैं नहीं त हमारी पंचन के कचूमड़ निखर जाई। 35217015। जात कि नहीं जात घंटीवा? जात त है। जौन इतना बिटिया तो तेल लगाई दिहिस एक एक बार खरखोंदी खरखोंदी के, तोरी भौजइवा कहीं तेल फुलेल नहीं लगावत है। चलो अम्मा, कौनो बात नहीं, जय रोज हम है न, जय रोज सेवा करे दई था। देख बिटिया, कहूँ का फोन हुआ आवत है। ई तो हमें देवरानीवा का छोटकी का है अम्मा। कैले बात। हेलो, हाँ छोटकी, का हाल चाल है? अरे बड़कई जिज्जी, हाल चाल का सब ठीक है। और भौजइवा तो तोर नैहरे में बहुत सेवा करत होई है। अरे बड़कई जिज्जी, हम नैहरे में नहीं न है ना, ससुरे आए गए, ससुरे। ससुरे? कहीं पहुँची गए बच्ची? ए बड़कई जिज्जी, कालिन पहुँची गए ना, महू मंझिलाऊ। अतनी जल्दी कैसे पहुँची गए? अरे दुई दुई रोज खातिन त सासू अम्मा अपने पंचन के इजाजत दिहिन ना है कि दुई दुई रोज खातिन रही आए जाए। अरे बड़कई जिज्जी, वो का है ना, हमारी अम्मा बड़ी संस्कारवान है। कहत रही कि तुहार दुई दुई नंदे परी हैं, तुम सब जनी ही अपने अपने नैहरे में बैठी हो, आए जाओ उनका सेवा वेवा करल जाए। तब अम्मा अतने प्यार से कहती रही, संस्कारी अम्मा हमारी ज्यादा ही है, तब का करी, आवे का परा फिर नैहरे। हे बड़कई जिज्जी, तुमहू चली आओ, अपन अपन फर्ज अदा करवाए। अब चंपा चमेली बहिनी होरी हियाँ हैं, तो फिर अब के इनका आखिर सेवा पानी करे। चलो, ई तो अच्छी बात कि तुम मंझिला पहुँची गई हो। आए, अपन दुई जनी सेवा पानी कई तो रही हो ठीक ढंग से। जब नहीं कि अब दो चार रोज फिर हम और रुकी लई, भौजइवा है नहीं ना, अम्मा के सेवा पानी कई दई हमहू, तबियत तबियत थोड़ा ठीक नहीं रहा तो फिर आई। अब बड़कई जिज्जी, तुम्हारी महतारी इतना संस्कारवान लागत नहीं ना। हमार महतारी बड़ी संस्कारवान है, तुरंते समझाए बुझाए के पठाई दीस, कहिस कि नैहर त पराया घर हुआ है, ससुरार आपन हुआ है। हाँ, हाँ, छोटकी, उ त सही बात है, नैहर त पराया घर हुआ बई करे, मुदा अब भौजइवा आइ जाई त फिर अउबई। चलो ठीक है बड़कई जिज्जी, रखी थे, समझाई तो तनी दिया से समझे में नहीं आवत है। का भा बिटिया? का बताई अम्मा, छोटकी मंझली ससुरे का पहुँची गई, हमहू से कहती चली आओ, हमारी गुस्सा के झुनझुनाए के फोन रखी दिहिसी। ए बिटिया, अब दुई जनी तो पहुँची नहीं गई हैं, अब न हुआ तो दो चार रोज जब तक तोहर भौजाई नहीं आवत रह लिया बिटिया, नहीं तो फिर तो ससुरे में निबाहे का हइये है। का जनी काहे का गुस्साती छोटकी। ई देखो, ई अबई तक का हियाँ नैहरियन में बैठी, गुड़िया होई गई काल्हिनी। अबई इनका ससुरे जाए का रोजी नहीं भाई। ए अम्मा, भौजी तो आई गए। चल अब दो चार रोज रह ले, अब भौजी हमार नीक नीक बनावे, हम बैठ के खाई। हाँ, हाँ, काहे नहीं मोटका, भौजी तोहार बनाई नीक नीक, तुम बैठ के खाइहा, यही काम रहिगा है अब। अरे गुड़िया होई गई, जाओ अपने ससुरिये। अरे भौजी, कैसे बतलात ही? हम तो गुड़िया करे आवा रहे। जौन है तुम हियाँ घर में रहबे नहीं भयो, तो जौन है कि तुम दो चार रोज पहले से चली गई, फिर गोझिया बनावा, खवावा अम्मा कहिया, रही रहे न, वो नहीं तरहन कि आई जा तो जाई, अब आई गई, वो आ जाई तो फिर अब दो चार रोज रह ले भौजी। कौनो जरूरत नहीं रहे का, अपने अपने घरे रहा जाए। हम नौकर चाकर नाहीं तउन बनाए बनाए केहू का लिलउबे। गुड़िया होई गई, जा अपने घरे। ए भौजी, कैसे बतलात ही? कैसे का बतलाइत है? ई घर में तोहरी महतारी का नहीं चलता, हमार चलता। हमार मनसवा कमाई कमाई लावत है, तब हियाँ सब जने बैठ के चाह ले का नहीं ना, हमारी लड़िका बच्चा है। बड़ी खेती पाती तुम्हरे पंचन क रही, हमार मनसवा एक एक पाई पाई जोर जोर घर दुआर बनवाइस, खेती पाती खरीदिस, तौन हियाँ सबका बैठा के लिलावइ खातिन। अपने अपने घरे रहत जाव, त्योहारे एक दिन की खातिन आवा करा बसी। बनावे खवावे के डेरानिन तौ हम चार रोज पहिले से खसक लीन अपने नैहरे, अबइ तक कई हियाँ बैठिन है। ए बिटिया, अब का करी, हमार चलता नहीं हमरे घरे। ए बिटिया, अइसा ना हुए ना कि तुमहू चली जाओ, का करिहो फिर? तोहार छोटकी मंझली तो चलिन गई है, तुम्हार दूनो देवरानी तुमहू चली जाओ। ठीक है सासू अम्मा, जस कहतू फिर चली जाबे। जब भौजइया कहिया हियाँ एक मिनट कहिया राखे का मन नहीं तब का करी? नैहर तो पराया होत है, लेकिन आज पराया कर दिहिन भौजी हमरी। हे बिटिया, हमका माफ कर दिया। का बताई बिटिया, हमारी घर मा किंचव चलता नहीं ना। रहे दिया अम्मा, माफी न मांगा, तुम काहे का माफी मांगतू है? नैहर तो पराया होत है। चलित अम्मा, बैग वैग लै आई, फिर हम तो सोचे न है, चला भौजी आएंगे, दो चार रोज रह लियाबे भौजी के साथे। भौजी किंचव मन ते मोहात नहीं ना। जाइत अम्मा, हम ही लग्गे जाइत बैग लावे। का करी बिटिया, चाहित त हमहू कि हमरे साथे रहो, मुदा हम का करी? हमार थोड़े चलता ई घर मा, एक रुपया ना हमार लाग है, ना हमारे पास कुछ है। दुइ रोटी पाई जाइत बनी बनाई, इहाँ बहुत आए। ए अम्मा, घबरास ना, तो परेशान ना हुआ। ठीक है अम्मा, एक्कै दिन की खातिन हमार भौजी कहत, एक्कै दिन की खातिन चली आवा करबे, बहुत आए। जा बिटिया, सनिन्नन मा चली आइस बच्ची। हाँ, हाँ अम्मा, काहे ना सनिन्नन मा चली अउबे, बिल्कुल चली अउबे अम्मा री। चली आइस सनिन्नन मा, हमार घर लूट के लई जायो। चलित भौजी, अच्छा। अब भइवा का राखी बांधे त अउबे करब। राखी बांधे आयो, लेकिन कउनो उम्मीद न रख्यो। अब की खर्चा पानी हमरे बहुत लाग गवा, घर दुआर बनवावे मइहाँ, अब की कुछ दई लई न पउबे। ठीक भौजी, हमका कुछ न चाही, अपने भइया के कलाई में राखी बांध दियाबे, इहाँ बहुत आए। चलित भौजी, अच्छा, चलित है अम्मा। अपनी छोटकी से बहिने बतलाइत रहन कि अबे दो चार रोज और रुकी लई, तब आई। देखो, अबहिने हमका ही लग्गे जाए का पड़ रहा। सोचा रहा दो चार रोज रुकी के अम्मा के लगे अम्मा का सेवा कर दियाबे। तो आज भौजी हमारी आइ गए, आइ गए तब बहिनो रह लई तो मुदा भौजी नहीं चाहत, कैसे रह जाए। हमारी बिटिया बेचारी दुखी होई के जात है, एक रुपया हाथे में नहीं कि धई दई अपनी बिटिया का किरावा वेरावा दई दई। हे पतोहिया, ऐसे हमें बिटिया के बोल बोल दिया था जाए क बेरी, बेचारी कितनी दुखी होई के गई, 10-20 रुपया वही के हाथन में रखी देती, किरावा भाड़ा टेम्पू किरावा होई जाते। हे बूढ़ा, कहाँ तोहार खर्चा उठाई, तोहारे दवाई पानी दरमत का कहाँ खर्चा उठाई, कहाँ तुमका खवाई और कहाँ तुम्हारी बिटिया के बैठा खवाई, कहाँ तुम्हारी बिटिया खर्चा उठाई? किरावा भाड़ा का उनके लगे रुपया नहीं ना? बैठे बैठे खाली इठी चहलत हुए, न कउनो काम न धंधा कानूने ऊपर से। चली हम काम धंधा करी चले हुआँ से आयन तब। बड़की दीदी के नैहरे में ज्यादा ही सुख है, तबहिने आवा नहीं चाहती। एक हमार पंचन का नैहर रहा, कौन सुख बड़की दीदी के नैहरे में। वही तो कहती रही कि हमारे भौजइवा चार रोज पहले से गुड़ियन मइहाँ नहीं न चली गई है, अकेले ठोकती बनौती खाती महतरिया बिटिया, दूनो जनी महतारी बिटिया। उनका कुछ नैहरे से ज्यादा मोह ममता है। चली अउती तब हियाँ काम धंधा करवाउती आए, हियाँ अकेले करे करे हम पंचे मरी जाबे, जब तक दो चार रोज नहीं है। अब तो और कहती रही कि तुम पंचे पहुँची गई तो दो चार रोज ना उबे। ए भौजी, होरी बतकही न करती, जल्दी जल्दी गोझिया बनाई डारो। का दीदी न्याप लगाए बैठी? तोहिका एक्का गोझिया मिलिहै ना, हम बताए दई थे, हमरी हिस्सा का जौन गोझिया खाए लिहै। कहाँ को कहिस कि हम गोझिया का न्याप लगाए बैठी न, हमका चाहबे न करिहै एक्का गोझिया। तो फिर का कहत कि जल्दी जल्दी बनाए डारो? तो बनावे का कहे ना, खाए का थोड़े हम कहे ना, जौन लड़ा थी बैठ के। इनके दुई जन के अलगे राम चाचरा शुरू रहत है। एक तो ऐसे हमरे गुस्सा आए रही भीत के गर्मी में गोझिया बनाओ, मन करत ही है गोझिया यहाँ खौला त तेल उठाई है, इनके दूनन के मुँह पर पटकी दई जाए के। तब पटकी दे जाए के, हैं? का वना थी, जा पटकी दे जाए। जाती नहीं पटकी दे जाए, फिर दिए तोहिका बूढ़ा प्रसाद अच्छे से। वही तो जन बुढ़ंचा घर में बैठी, नहीं तो इनके मुँहन पर पटकी दुई जन के बहिन। अम्मा री, भले तो आएगे, देख अम्मा जल्दी जल्दी भौजइवा लोग गोझिया नहीं बनाए रही। का नानी होरी इतना टेम लागत गोझिया बनावे मइहाँ? सासू अम्मा टेम लगत है गोझिया बनावे में, एक एक रचे में बैठ के बार बार वही मइहाँ मैदा का गोठनी मइहाँ डारो, फिर गोठनी से जौन स्टरा वाला निकारत वो सार बढ़त चला जात है बार बार, तो टेम नहीं लागत है। अउ का सासू अम्मा, आटा के हुए तो जल्दी जल्दी बनी जाए, मैदा वाले में तो जतने बनावा तने सार मैदा बाढ़ी बाढ़ी निकरा करत है, तो बड़ा टेम लागत है। बनाए डारो जल्दी जल्दी, हमारी चमेलिया जौन है काल से खाए का नहीं पाइसी, खतम होई गई रहे गोझिया। अउरी दई त्योहार होई तो 10 किलो मैदा के बनवउबे। 10 किलो मैदा के गोझिया बनवई है सासू अम्मा, अब को खाई है तनी गोझिया? ए भौजी लोग, हम पंचे खाबे, हमार लरिका खाई है। अउ का नहीं तब, अबकी त चार चार ठे लरिका लइके आना, अउरी दई त्योहार होई त अपने आठ आठ लरिका लइके अउबई। 16 ठे त हमार दुई जनी बहिनिन के लरिका मिलाए के होई जात ही, त 10 किलो मैदा गोझिया का आही। खसका वैसे बैठत जाई। टेंशन ना लिया, अबे देखा बनी रही, फिर खाओ गरम गरम, निखार दिए तली तली के, अबे तो गोठनी में गोठतई है। ई का आया हम देखी थे। बहन, थोड़ी देर, 1 घंटा पहिले तो बड़की जिज्जी से बात बात रही। आओ, कहूँ हम सपना तो नाई देखी थे? सपना नाई देखा थे छोटकी, बड़की जिज्जी सही में बैग वैग लइके ठाड़ी है। अरे बड़की जिज्जी, तुम तो कातू रही के अब दुई चार रोज रह लई नइहरे तब आई। चला हमार तीन की तीनी पतोहिया हल्दी से लौट आई गुड़िया करी करी के। हम तो दुई दुई रोज खातिर इजाजत दिना रहे, मुदा जौन है कि पहिलवा आई गई सब। लागत बहिनी जैसे हमरे पंचन के नैहर में ठेकान नहीं न, वही तना बड़कई जिज्जी के नैहर में ठेकान नहीं न। बड़कई जिज्जी के मुँह सकल देख के लागत भौजइवा भगाए दिहिस। वैसे बहिनी चाहे जौन हुए, फायदा तो हमारे है। अब आए गई तो काम धंधा छुट्टी। बड़कई जिज्जी कैसे चली आई, हमरे तो यहाँ नहीं समझ में आवत। तुम तो कातू रही के बे चार चार रोज और रह लई। का बताई छोटकी, भौजइवा हमार नैहरे से आई गई है, देखे जुड़ावे नहीं भय, त हम का करी, जबरियन थोड़े रही सकित नैहरे में, चली आयन। ओ my God, ए बड़कई जिज्जी, तुम्हारे भौजइवा रखे नहीं चाहत है। ई त वैसा कहती जैसे इनके नैहरे बड़ा सुख रहत, जब चीपी चाटत दौरी चली आई गुड़ियन के दूसरे रोज। तुम हमारे नैहरे देखे गई का रहा का नहीं रहा, उ त हमारे महतारी के कहे पई हम चली आन, जौन हमारे महतारी कह दीस कि जौन है कि तुम्हारी दू ठैया नंदई हुआँ बैठी है, आ जाए के अपन घर दुआर संभारा जाए, नहीं तो हमारे भौजाई इतना अकरास नहीं करत, बताए दई थे। हाँ, हमारे नैहरे वालन के बारे में यही हम एक शब्द खिलाफ नहीं सुना चाहिए, तो बताए दी ना मंझिला। ओ, नैहरे के बड़ाई तो सबई करत, ई खातिन चीपी चाटत दौड़त चली आई है। अम्मा तुहार इतना संस्कारवान हो तो हम सबई जानित है। नहीं तो तुहार कहे का मतलब का है? हमारे नैहरे वाले नीक नहीं ना? हाँ, हाँ, जितना नीक उ तो हम सबई जानित है। बड़की जिज्जी के बताए नहीं, ओ my God, भौजइवा रखबे नहीं बे, अपने नैहरे का नहीं देखती, अपने नैहरे का। हमार बड़की जिज्जी सच्चाई बताई दिया थे, तो ओका मजाक उड़ावे में जुटी है। अपने नैहरे का सच्चाई बतावे का हिम्मत ही है कि काहे खातिन चीपी चाटत दौड़त चली आई? हम कही तो मंझिला हमसे अबहिन पाए जइहा प्रसाद, हमरे गुस्सा लागी तो। हमारे नैहरे वाले लंबरदार हैं, लंबरदार, कौनो चीज के कमी नहीं ना। ठीक है, बस संस्कार बहुत हमारे नैहरे वाले निकल, ई खातिन हम चली आना पर फर्ज निभावे। ओ लिया, ई फर्ज निभावे, ई वहाँ, ई फर्ज निभावे, ई तो हमहू जानित है। अरे वाह, भौजइवन का लड़ाई बड़ी नीक लागत है। अरे सासू अम्मा, देखव ना, इनका जल्दी से रोका, नहीं गोझिया ओझिया सब लइके लई आई आई। अरे गोझियन मइहाँ पाँव रखी रखी लड़ी रही हो। अब जरिहा चूल्हा जलत है वैसी नानी होरी, रुकी जा, मुंगरी उठाई था। ए अम्मा, काहे करवा के लड़ाई चले दिया था, कितना नीक लागत रहा देखे में। ठंडा गए नानी होरी। यही के हर टेम भूखी रहतू तुम पंचे। ए भौजी होरी, आँखी फोरवाए लिहा, अब चला बना गोझिया। ए बड़कई जिज्जी आई के हमार पंचन के लड़ाई करवाए दीनी, ना तो ई आउती, ना तो हमारी आँखी फोरी जाते। देखे कैसे हमारे ऊपर इल्जाम लगावत है, मने हम का करे ना, हम तो कुछ कहबा नहीं बहन, दोनों आपस में लड़ाई लागी है, इमे हमारी कौन गलती? हे बड़कई जिज्जी, सही तो कहा तो छोटकी, तुम्हारे ना से लड़ाई भई है, ना तुम आओ तो ना लड़ाई होते। पाए गयन प्रसाद, अब तो तुमका नीक लाग होई बड़कई जिज्जी। हाय दैया गरयू मा बैरन जेठानी, हाय दैया गरयू मा बैरन जेठानी, सोने के कजरौटा मा हम काजर पारियो, सोने के कजरौटा मा हम काजर पारियो, हाय दैया हौदा मा पारई जेठानी, हाय दैया हौदा मा पारई जेठानी, हाय दैया घरयू मा बैरन जेठानी। लियो, बिना मतलबे पूरा इल्जाम हमारे ऊपर लगाए रही दुई के दूना, खुदई लड़ती इल्जाम हमारे ऊपर। हो द्याखा छोटकी पतोहिया डेरात नाही, केहू से लजात नाही बा। पूरा झूठा इल्जाम लगाए रही हमारे ऊपर दुई की दूना जनी। हो द्याखा मंझली पतोहिया डेरात नाही, केहू के लजात नाही बा। हो द्याखा मंझली पतोहिया डेरात नाही, केहू के लजात नाही बा। केहू के लजात नाही, केहू के डेरात नाही। हो द्याखो छोटकी, हो द्याखो मंझली पतोहिया डेरात नाही, केहू के लजात नाही बाय। भलाई का जमाने नहीं ना आजकाल। अपना आपा लड़िके मार खइहैं, इल्जाम हमरे ऊपर लगइहैं। देख लिहा बहिनी होरी, देख लिहा मैं देवरानीवन का, आजकाल भलाई का जमाना नहीं ना। ए बहिनी होरी, आप लोगन की गुड़िया कैसे बीती पंचमी, आप लोग जरूर बताए। ए बहिनी होरी, हमरे नैहरे ठिकाने नहीं रहा, सब कहानी देख के लिहो। अब का करी बहिनी, जब भौजइवा ना माने मोहाए तो जबरियन रुके नीको नहीं लागत है। सोचा रहे कि चलो दो चार रोज रुक लिया, अब भौजइवा आएंगे, अब भौजइवा का हाथे का बढ़िया बना बना खाबे, अब दो चार रोज अपन अच्छे से रह लियाबे, महतारी के साथे सेवा करबे। तो उन भौजइवा ऐसा जवाब दिहिस कि बच्ची भागी ठाड़ी भन, का करी, अपन घर अपने होत है, ससुरार चाहे लड़ो चाहे झगड़ो, आ चाहे जैसे रहो। ए बड़कई दीदी, आयोडेक्स लगाई दियो। पहिले दुई जनी लड़ी झगड़ी के मार खाओ, फिर आयोडेक्स बड़कई दीदी लगावई। अबे लगाई थे, काल भैया बहिनी होर नीक नीक कमेंट करी ना, उनके सबके नाम ले लई। ए बहिनी होरी, आप लोग बढ़िया बढ़िया प्यारे प्यारे काल कमेंट करे रहे वीडियो में, बहुत अच्छा लाग रहे। बहिनी होरी, इतने अच्छे अच्छे कमेंट करे के लिए बहुत बहुत अच्छा लागत, धन्यवाद। बढ़िया बढ़िया कमेंट करे रहे तो सब लोग अपन अपन नाम सुन लिया जाओ। आज के वीडियो बहिनी होरी हिये तक का रही है। पार्ट 3 के लिए आप लोग रिक्वेस्ट करे रहे तो जौन है कि पंचमीन के पार्ट 3 वीडियो आए गए रहे। सबसे अच्छा कमेंट रहा विभा वर्मा बहिनी का, लिखिन ना, वेरी फनी, मजा आ जाता है आपकी वीडियो देखकर। बहुत बहुत दिल से धन्यवाद विभा वर्मा बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। बहुत अच्छा कमेंट, प्यारा कमेंट रहा आपका, तो पिन कर दिया रहा आपका कमेंट, और बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट रहा संजीत शाह के नाम से आईडी, लिखिन ना कि भाग 3 बनाए, तो भाग 3 आ चुका है बहिनी, एंजॉयमेंट करत जाओ। बहुत बहुत दिल से आपका धन्यवाद। अगला कमेंट रहा है सुनीता सिंह बहिनी का, लिखिन है नाइस वीडियो, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट रहा किरण सिंह चौरसिया बहिनी का, लिखिन है कि नाइस वीडियो, किरण सिंह उन्नाव से, बहुत बहुत दिल से धन्यवाद किरण सिंह बहिनी आपका। अगला कमेंट है जिला उन्नाव के नाम से आईडी, लिखिन है बहुत अच्छा वीडियो है, thank you, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है सोनिया विश्वकर, लिखिन है मस्त, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है एफ शुभम के नाम से आईडी, लिखिन है मोटका जीजी सुपर फुल कॉमेडी, बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया जी आपका। अगला कमेंट है अलीजा खान बहिनी का, लिखिन है नाइस वीडियो, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है सोफिया परवीन का, लिखिन है कि बहुत ही अच्छा वीडियो है जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है भीम यादव भैया का, लिखिन है कि बहुत अच्छा वीडियो जीजी, वेरी नाइस वीडियो जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया जी आपका। अगला कमेंट है रोशनी गौतम बहिनी का, लिखिन है मजा आ गया, मस्त वीडियो, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है अंगूरी पाल माँ जी का, लिखिन है बहुत अच्छी वीडियो जीजी, वेरी नाइस, मजा आ गया, बहुत बहुत दिल से धन्यवाद अंगूरी माँ जी आपका। अगला कमेंट है शिल्पी राजन बहिनी का, लिखिन है कि वेरी नाइस वीडियो दीदी, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है विष्णुपुरिया के नाम से आईडी, लिखिन है कि वेरी ब्यूटीफुल वीडियो जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है मीनू देवी बहिनी का, लिखिन है कि और नैहर जाओ गुड़िया करने और मजा, ललका दखिनहा जीजी गुड़िया खाने में, मजेदार वीडियो, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है अलीजा खान बहिनी का, लिखिन है कि ना घर की ना घाट की, सही कहो बहिनी, एकदम बढ़िया बात कहो, ना घर की ना घाट की, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है अपना टाइम आएगा के नाम से आईडी, लिखिन है कि छोटकी बहुत तेज है, सबका नचाए है और बहुत अच्छा वीडियो, बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया जी आपका। और आपका भैया जी जो लिखा है अपना टाइम आएगा के नाम से आईडी, बहुत अच्छा लगा मुझे, अपना टाइम आएगा, सही कहो भैया, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है अपर्णा वाजपेयी बहिनी का, लिखिन है ओ माय गॉड, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है मानवी गुप्ता बहिनी का, लिखिन है कि बहुत अच्छा हुआ बड़की जीजी, आप बहुत सीधी हैं, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। बहिनी हमसे झूठ नहीं बोला जात है, सच्चाई जौन होत है जौन बताए दे, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है संध्या पांडे बहिनी का, लिखिन है कि बहुत अच्छा लाइफ के साथ आप अच्छा है, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहन जी आपका। अगला कमेंट है राम सिया के नाम से आईडी, लिखिन है पार्ट 3 प्लीज, तो पार्ट 3 आएगा। आप लोग उम्मीद करी तो एंजॉय करे होइहो, बहुत बहुत दिल से धन्यवाद राम सिया बहिनी आपका। अगला कमेंट फिर से अपर्णा बहिनी वाजपेयी का, लिखिन है कि पार्ट 3 लाओ कल, ले आए हैं अपर्णा वाजपेयी बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है संजय मौर्य भैया का, लिखिन है कि बहुत फनी वीडियो है जीजी। और सुमन मौर्य, आप बहुत क्यूट हैं जीजी, वीडियो देखकर मजा आ गया जीजी। अच्छा बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है संध्या बहिनी का, लिखिन है कि मंझिला और छोटका, लिखिन है कि गुझिया खाने आ रही हैं और यहाँ तो मामला ही अलग है। और लिखिन है मायके की तरफ सभी तारीफ, सॉरी, मायके की तारीफ सभी करते हैं। नाइस वीडियो, संध्या ज्ञानपुर से। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी जी आपका। मायके की तारीफ तो सबई करत बहिनी, केहू बुराई नहीं करा चाहत अपन नैहर के। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट फिर से अपर्णा बहिनी वाजपेयी का लिखिन है, चंपा बहिनी कूटी गई आ चमेली बहिनी से। हाँ बहिनी, बहुत लड़ती हैं दुइ जनी। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट फिर से अपर्णा बहिनी वाजपेयी का लिखिन है, बच्चों ने पोल पट्टी खोल दी है। हाँ बहिनी, बच्चे बहिनी के बहुत कम नहीं न है। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है राशि बहिनी का लिखिन है कि नाइस वीडियो बड़की जीजी, साधना मिश्रा तिलोई से। हाँ बहिनी, साधना मिश्रा बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है विशाल वर्मा, मनीषा वर्मा, वेरी नाइस वीडियो, अयोध्या से पूरी फैमिली है लिखिन है। बहुत बहुत दिल से धन्यवाद पूरी फैमिली का। अगला कमेंट है स्नेहा वर्मा बहिनी का लिखिन है, श्री राधे, आप सभी को नाग पंचमी की ढेर सारी शुभकामनाएं। आपको भी बहिनी बहुत ढेर सारी शुभकामनाएं स्नेहा वर्मा बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट फिर से अपर्णा बहिनी वाजपेयी का लिखिन है कि छोटका मंझिला को कह रही हैं, अपना हाल भूल गई। हाँ बहिनी, सही कहे, एक दूसरे का यहाँ सब कोसती, अपन अपन नैहरे का हाल भूल जाती। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट फिर से अपर्णा बहिनी वाजपेयी का है, लिखिन है 15 किलो गुझिया खा गई। हाँ बहिनी, 15 किलो कुछ नाही। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है हमारी संध्या बहिनी का फिर से, लिखिन है कि जीजी आपका नेचर सबसे अलग है और चंपा और उसके बच्चे कितना खाते हैं, मजेदार वीडियो बनाया है, नाइस। संध्या ज्ञानपुर से। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। कॉमेडी वीडियो चल रहा है नाग पंचमी का स्पेशल और आप लोग उम्मीद करी तो एंजॉय सब लोग कर रहे हो, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है साधना के नाम से आईडी है, लिखिन है कि नैहर के सुख चैन बड़ा नीक लागे का छोटका मंझिला, बड़की जिज्जी से कुछ सीखो। सही कहो बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है खुशबू पटेल बहिनी का, लिखिन है कि वेरी नाइस वीडियो और बहुत सारी हार्ट वाली इमोजी दीन है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद खुशबू पटेल बहिनी आपका। अगला कमेंट है इशिका शर्मा बहिनी का, लिखिन है गजब, 15 किलो गुझिया खा के पेट सही है। अरे राम, मेरा तो पेट दुख गया, इतनी पतली दुबली चंपा चमेली और सब हजम, गजब, मस्त कॉमेडी दीदी। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका, सब हजम कर लीन, सही कहो बहिनी, इतना खाए तो पेटे खराब हो जाए। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है वकील के नाम से आईडी है, लिखिन है जीजी आप क्यों नहीं बना रही हैं हम लोग के नाम से वीडियो, बना दो जीजी, रिक्वेस्ट है जीजी आपसे सानिया, और लिखिन है कि उमैरा के नाम से बना दो प्लीज। तो बहिनी सानिया उमैरा दोनों बहन बहन जो हैं सहेली हैं, आप लोग के नाम से एक बार वीडियो बन चुकी है और शायद उम्मीद करित हो आप समझ गई हुई हो। ऐसे बहुत सारे लोग हैं अपने अपने नाम से वीडियो बनवावा चाहत हैं। आप इतना रिक्वेस्ट कर रहा है तो एक बार वीडियो बन चुकी है, दोबारा शायद उम्मीद नहीं है। और बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट अपर्णा बहिनी वाजपेयी का फिर से, लिखिन है मोटका भी जो है कि भगा दी जाएंगी, इससे बुरे हाल मा आएंगी ससुराल साइकिल से। सही कहे बहिनी, साइकिल से का पैदल चली आए ना, भगाइन गए समझो। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है छोटू श्री भैया का, लिखिन है नाइस वीडियो, हार्ट वाली दुइ ठे इमोजी दीन है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद छोटू श्री भैया आपका। अगला कमेंट है एफ शुभम के नाम से आईडी है, लिखिन है नाइस वीडियो, बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया जी आपका। तो यही के साथ जौन प्यारे प्यारे भैया बहिनी लोग कमेंट करिन है कल वाली वीडियो में, सबके नाम समाप्त हुए हैं, बहुत बहुत दिल से धन्यवाद। और जौन नहीं भैया बहिनी कमेंट कर पावत है, उनका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। बहुत मजबूरी रहत बहुत लोगन का, यहाँ काम करत करत वीडियो देख ले आते हैं, नहीं टाइम वक्त निकाल पावत कमेंट करे का। बहुत बहुत दिल से धन्यवाद। फिर भी हम हाथ जोड़ के रिक्वेस्ट करित है आप लोगन से भैया बहिनी लोग कि टाइम निकाल के लाइक भी कर दिया करें वीडियो देखत देखत और कमेंट जरूर कर दिया करें। यही से हम लोगन का बहुत मोटिवेशन मिलत है भैया बाबू लोग, बहुत उम्मीद जागत है कि आप लोग का वीडियो पसंद आ रही है। अपनी अपनी राय जरूर लिखा करें और बहुत बहुत दिल से धन्यवाद। वीडियो बनावे में बहुत मेहनत लागत है, तो एक लाइक तो बनता है आप लोग की तरफ से, एक कमेंट प्यारा सा बनता है आप लोग की तरफ से। बाकी जो नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए, प्लीज हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि दिव्या आरबीएल चैनल हमरे चैनल का नाम है, तो चैनल का जरूर सब्सक्राइब कर लिए भाई, लाइक कर दिए, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दिए। तो यही के साथ पार्ट 3 पंचमी की कॉमेडी वीडियो रही है, यही के साथ आज से पंचमी समाप्त हुई है कॉमेडी वीडियो। बहुत बहुत सबका दिल से धन्यवाद कि खूब एंजॉय करे हो आप लोग हमरे वीडियो के माध्यम से, और बहुत बहुत सारा ढेर सारा प्यार, ढेर सारी शुभकामनाएं नाग पंचमी की। बहुत बहुत दिल से धन्यवाद। यही के साथ वीडियो समाप्त हुई है। मिलते हैं फिर किसी नए टॉपिक के साथ नए वीडियो में। तब तक के लिए बहिनी होरी दिया जाओ इजाजत। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।